लेकिन भैया, तू इतना बड़ा चूतिया बनाए हो। नाही भाई, चूतिया उतिया नाही बनाए ना, खाली निकल के भैंस गोरू होत का की जाए। अरे भैया, तो पहिले बताए दियो तू ये बतिया। अरे तो पहिले का बताए दी? अच्छा, जेकरे हाथ खरीद के लाए रहे हो, कहे रहा 8 महीने गाभिन। हाँ, देखो भाई, हाँ। कि अपने मेहरारू ना जान पावत, तो भैंस गोरू होए, कहिया बियाई। हाँ, ये तो सही बात कहो भैया। मार के हार वार कुल गिरा डारत है। बताओ हाल। भैया जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। कहो हाल? अरे भैया, सुने हैं तोरे एक ठो भैंस बा। हाँ बा बाबू। बेचत है? हाँ, बेचत है। तो चलो भैया, दिखाई दो हम भैंसिया। चलो दिखाई दी। चलो। चलो, अभी लायन है। कहिया लायो है? अरे अभी परसोइया लायन है, देख लियो ई। परसोइया? हाँ, देखो मन के बा अपने। भैंसिया तो भैया ठीक लागत बा। तो हम अपना तो नीके जान के लाए रहन। नहीं, भैंसिया बढ़िया बा भैया ना। कै महीना गाभिन बा? अरे देख लियो, अपनो देख लियो भाई, हम तो 8 महीना जान के लाए रहन भाई, बताए रहन जेकरे से लाए रहन। हाँ। हाँ भाई, घूम टहर के देख लियो, नहीं बाद में शिकायत ना रहे। नाई भैया, भैंसिया तो बढ़िया बा, स्थिर बा। खूंटी खाटी देख लियो। अरे भैया, सब कुल बढ़िया बाटे। लेकिन यह बात बा, हाँ। जेकरे हल्ला हो, कै महीना बताए हैं? 8 महीना बताए रहे, बहु गाभिन बा। 8 महीना गाभिन? हाँ। अब कै महीना लाए बा भैया, तुम्हें 4 दिन भए? अबहीं परसोइया लाए हैं। अच्छा, अच्छा, तो नहीं 8 महीना 3 दिन भए। हाँ, हाँ, हाँ। भैंसिया ठीक बा भैया। हाँ, मन का दमवा बा। दमवा में कितना लगाया? दमवा को 55,000 मिल जाई तो दे दियो। अरे भैया, 55,000 नहीं, कुछ कम कइ लियो। नहीं, कम करे भरे के ना है वो। अरे, 55,000 दे के ला है वो। ऐसा दे नते बेचित बा हाँ। कि कोई भूसा है नहीं, क्यों करैया धरैया बाने, अकेले परेशान हो जाइत है। और अच्छा। दमवा बहुत गड़बड़ नहीं बा। आप कितने में लाए रहे हो? अरे भाई, 55 में बताए तो बा। 55 में लाए रहे हो? हाँ। तो उतने लेबो भैया? अब 10,000 ज्यादा मिल जाए तो ठीक बा, 45,000 दे दियो, 10,000 हमें तो मिल तो जाए, कम से कम ला है। चलो ठीक है भैया, कौनो बात नहीं है। अरे भाई, 10,000 तो मिले के चाही, ला है खरीद के, फायदा हाँ, तो 10,000। 45,000 में तुम्हें मिले के चाही। हाँ, 10,000 तो फायदा मिले के चाही। ठीक बा भैया, तब हम दियो, हम लेके जाइए। ले जाबो ही लागे? अरे बयाना दे दी, बिहान लाद ले जाई। अब जैसन सोचो। लियो भैया, पैसा लियो, बिहान बड़े सुबेरे आइब हम। ठीक बा, ठीक बा। भले हो। हाँ, ठीक, ठीक। जनता छुट्टा नाहीं मिलत ना, ना, है। ठीक बा, ठीक बा। अब यह सुविधा बा कि 500 का नोट दियो। हाँ, अरे भैया, हो चलावा दे, काउ का हम चला ही नहीं पाए तो। फोन पे हुआ? हाँ। नहीं, तब ठीक बा, आयो सुबेरे लाद ले, पैसा भाई पूरा लेके आयो। अरे भैया, हम एक एक रित्ती गिन के जावे हैं। हाँ, हाँ। हाँ। अब चाहे थे भैया, सुबेरे सुबेरे हम आइब, ओकर लड़को के लिया लाइब। तो ई बयानवा वहाँ नाई कटी? बयानवा नाई कटी। नाई, 45,000 पूरा लिए भाई। चलो भैया, काट ना काट्यो। हाँ, ये 500 भुला जाओ, कहाँ जान लो, पुछिया ही जान लियो। हाँ, हाँ, पुछिए, पुछिए हम तो कटबो। हाँ, पुछिए हम तो काट लियो। तो जाओ, ठीक है भैया, सुबेरे आज लड़के को लेके ना, हाँ। और हाथ ले जाओ, बहुत बढ़िया चौवा भैया बाई है। हाँ, देखत ना हो, लकड़िए हाँ। चबात है। हाँ। हाँ। ठीक है भैया, तो हम जात हई। अब बिहान हम आइ जाब, सुबेरे बड़े पछलहरे आइब। ठीक बा, ठीक बा। हाँ, केहू दिहौ ना भैया। नाहीं, केहू नाहीं देब। अरे, हाँ। खियइबो पियइबो नाहीं करे, परेशान ना हो। ठीक बा। हाँ। अरे नाहीं भैया, गुअर खवाए दिहो। अरे, बड़े घर ले जाओ, खियइबो पियइबो नाहीं। अरे, गुअर खवाए दिहो भैया, खियइबो इसे पियइबो ना तो बेचत ही हम मर्दे। नाहीं, जैसे कौनो मेर होई, कौनो बात होई, तो ये गुअर खवाए दिहो, जैसे रहिया में परेशान न करना, झिटिक पिटिक के भागे भुखा। अच्छा, ठीक है, भुखाई मांगी तो खियाए दियो। ठीक बा। हाँ। मांगी तब खवइबो। अरे भाई, जौन रहा है, कोयरवा काटे है, ओका तो खियइबे करब। हाँ, वो एक गुअर खवाए दियो भैया, खवाए रहो ना। हाँ, हाँ। हम आइब सुबेरे लइके जा। अरे, कौनो लागत बा मर्दे, तोहार नुकसान हो जाए ना। ये भैया, चौवा हुआ रात में झिटके पिटके संझ लइके जाई। नाहीं, भागत बिड़त नाहीं। भागे बिड़े तो नाहीं, लेकिन भैया हो, लेकिन जैसे कौनो बात हुए, राहे में अनचित मनावे। नाहीं, देखत नाहीं हो, तनिको हो अनचित मनावत बा। ठीक बा भैया, हम सुबेरे आए। देखो, चिन्हत पहचान नाहीं ले, तब वो गोड़ धरत बा। हाँ भाई। जाओ, बिहान तो चली जाबो। जाओ, भैया, हमरे अंश में बाय भैंसिया। हाँ, हाँ। हाँ। हाँ, देखो, महात बा है, देखो। अरे भैया, अरे कुछ कहो ना भैया ना। चलो, हमरे घरे तू सेवा में रहबो, तोहरे घरे भैया पर अक्सरुआ हो का? उहे तो बतिये है भैया। ठीक बा, कौनो बात नहीं भैया। सो हम बड़े सुबेरवा आए भैया। ठीक बा, ठीक बा। कहीं का मोकरियो ना। नाही, नाही। हाँ अरे भैया। बयाना दे दियो, अब काहे मोकरब? नाही भैया, तो हम सुबेरवा आए। ठीक बा, ठीक बा। हाँ, जात है हम लड़कवा के लिया के लेके आवे। यह दुनिया लेके जाब तो अकेले परेशान नहीं होइ जाब। हाँ, हाँ, हाँ। अब लड़कवा के लिया लेके आए तो हम ठीक बा, हाथ के लेके। ठीक बा। अच्छा, ढीलो ना हेरो, चलो अच्छा। ठीक है। ठीक। भैया जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। बैठो, बैठो, बैठो। अरे भैया, वो कहा अकेले आए हो कि और केहू ला हो? नहीं, ला है, लड़को ला। अच्छा, ला हो? हाँ, पैसवा तो भैया, हलो गिन लियो पैसवा भैया ना। देखो भाई, यहाँ पैसा दियो ना। हाँ। चलो, वो हर चली जा, वहीं गिन लीन जाए, जानत हो? अरे हाँ, जुग जमाना मामला है, काम गड़बड़ा ही जाए। जुग जमाना खराब। हाँ। हाँ, चलो। ठीक बा। भैया? हाँ। देखो, पैसवा तो होइ। हाँ, पैसा मिल गया बाबू। हाँ। अब भैंसिया खोलाए दो भैया, लइके जाए। चलो, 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 खोलाए दो। हाँ। चलो, खोलाए दी। देखो, जौन कहे रहो भैया, कर दिहन। ना, ना, हाँ। वही ना, तो भाई, हम लोग बेचन नहीं। और तोहरे ऊपर विश्वास बा भैया हम। ना, ना, ठीक बा, ठीक बा। हाँ। हाँ भैया, खोलो। भैया, पगहिया खोल के अपने पकड़ाए दो। देखो, केउ खूंटा पर से खोला नहीं। हाँ, ई बात तो सही कहो। हाँ। अब भाई, नवा नवा हम राखे लागेन भैंस को, हमें कुछ मालूम नहीं रहा वो। अब बता दो, ठीक हो। लियो भैया, अब ले जाओ। भैया। हाँ भैया। अरे, बहुत बड़ा गद्दार मनई ठहरे हो यार। का भैया? का जो भैंसिया गाभिन बाय। भैंसिया बेच के तुम हाथ वाथ धोइ लेहन। अरे भैया, हाथ वाथ धोइ लेहो, ठीक किहो, लेकिन का जो 8 महीने गाभिन है वो। हाँ, तो 8 महीने को बता दिए रहे भाई। 8 महीने को दे तो कह रहे 3 रोज बियाए बाकी बा वो का। बियाए ना आए का? अरे भैया, का बताई तू, भैंसिया खाली बा भैया। खाली बा? हाँ। अरे तो जहिया हम लाए वही दिन फिर सीमन डराए दिए रहे। ए, चूतिया बनाओ तो भैया, तीन कहा तो सीमन डलाए रहन तब तो हम चूतिया बनाए हो का? अरे तो 8 महीने को गाभिन कहे रहे, तब हमें भरोसा ना रहा, तो हम लाइन बस वही दिना सीमन डराए देन। तो हम कहें इतना के दिन के खियाई पियाई, तो हम कहें बेची ले आई। अरे भैया, तू चूतिया हमें बनाओ, तू हमें ठग लिहो भैया, अब काव कही, एको समझ में ना। भैया, पैसा ले लियो, भैंसिया हम अपन ले आओ। भैंस वैंस वापस ना आए होत, बात ना समझते हो। अरे भैया हे। अरे ले जा, तुहूँ खियाओ पियाओ जियाओ, ओकरे बाद तुहूँ बेच लिहो। अनी अपने गटई कु हार हम लटकाए हो, कहो भैया। अरे वो गटई में पहिरे भरे के बाद। चूतिया बनाए भैया, ई मेर ना करो भैया, हे भैया। अरे तुहूँ बेच लिहो, मर्दे खियाए पियाए। भैंसिया हाँक लाओ भैया, भैंसिया हाँक। ठीक, हम तोहर बचाए दे, परेशान ना हो। का बेचाए देबो, चूतिया तो खुद हम बनाए दिहो। ना, चूतिया ना बनाए हो। कहो का बोलते कि 8 महीने गाभिन बा, और फिर कहा तो 3 महीने को हम सीमन कराए रहे भैया, काहे चूतिया बनाए? अरे तो अच्छा, तोहर बचाए दे, काहे परेशान हो? बिका भैंस वापस होता कहूँ। पैसा दे दो भैया, हम दुनियादारी नहीं। पैसवा तो हम खर्च कर रहे हैं। पैसवा खर्च कर दियो। अरे भैया, अच्छा, ऐसे ना बहाना बनाओ भैया। वो तो यार मोटरसाइकिल हम खरीद लिहन। अरे भैया, तू आपन गजन उपकायो है। देखो भाई, तार भैंस बेचवा जब बात खत्म करो। ठीक बा भैया, तुम्हें मोटरसाइकिल के शौक रहा। अब का करी, जब खियाए पियाए भैंस गोरू ना पाए तो मोटरसाइकिल खरीद लिहन। हम बहुत बड़ा चूतिया बनाए। नहीं भाई, चूतिया उतिया नहीं भाई, देखो 55 में हम लाए रहन। हाँ। 45 बेच दिहन, 10,000 फायदा हम कमान है। हाँ। और तोहरो बेचवाए दे, परेशान ना हो, 45 में ले गए हो ना। हाँ। 35 में बेचवाए दे तो 10,000 तोहरो फायदा हो जाए, परेशान ना हो। 35 में? हाँ। 10,000 हमहूँ पाई। हाँ, तो 10,000 तुहूँ पाई जाबू, परेशान ना हो, हम बेचवाए दिए। लेकिन भैया, तू इतना बड़ा चूतिया बनाए हो। नहीं भाई, चूतिया उतिया नहीं बनाए ना, खाली निकल के भैंस गोरू होत का कीन जाए। अरे भैया, तो पहले बताए दियो तो यह बतिया। अरे तो पहले का बताए दी? अच्छा, जेकरे हाथ खरीद के लाए रहे, वो कहे रहा 8 महीने गाभिन। हाँ, देखो भाई, हाँ। कि अपने मेहरारू ना जान पावत, तो भैंस गोरू होए कहिया भी आई। हाँ, ये तो सही बात कहो भैया, हाँ, सही बात है। हाँ, तो कुल मिला के जानो ई कि कुछ ना होबा, खाली निकल के भगवान के दियन रहा, तो तोहार बेचवा दी, परेशान ना हो, तोहार नुकसान नहीं होई। अरे भैया, अल्ट्रासाउंडो कराए होते तो पता लागत। तो उहे कुल धोखा होइ गए। अब वो भैया अल्ट्रासाउंडो कराओ, बाद में कहा थिन, का बोलते, देखा, नहीं भैया, तोहार गलती नहीं बा, गलतिया हमरे बा, और जेकर हे लायक के गलती तोहरे लग संगरी छल की। अरे वो बेच दिन हमसे, हम बेच दिन तुमसे, तुम बेच लो केहू और से, बात खत्म हो जाए। बेचवाए दियो भैया। बेचवाए दे, बेचवाए दे। अरे भैंस गोरू बेचम गद्दारी ना हो तो व्यापारी हुए, व्यापार होई। ले जा भैया, हमहूँ कहूँ पर बेच हाँ, लेबो नहीं, हम बेचवाए दे, परेशान ना। बेचवाए दियो भैया। हाँ। हाँ। ठीक बा, अच्छा जाओ घरे, हम बेचवाए देब, गहकी हेर के लाए थे। ले आ भैया, हटवाए दियो। ठीक बा, ठीक। हाँ। एका जान, अच्छा भैया, जय राम। जय राम भैया। हटवाए दियो। हाँ, हाँ, भैया। हटवाए दे, हटवाए दे।